देखी कै बजि गया बाटे, अपनो पनिया वनिया पी ली, लाई एन्हनो कहिया पियाइ देई। बिहान भूखी प्यासी रहा क है, जने पियासी ना लागे। हाँ हो, एकदम करेक्ट 3 बज गए। 3 बजे जाए के एकदम से आँखी खुली हमार पछिलहरा। देखो इनके सबके, किस घोड़ा बेच बेच के सोई हैं। ई नाई कहती कि ला उठी जाई, पानी धानी पी ली, सुबेरे से करवा चौथ लाग जाए, भूखी रहे के, जौने पियासी ना लागे। लेकिन काहे उठी जाए, बड़की जिज्जी तो हइये हैं, इनके सबके खातिरदारी करे खरती। अरे होए बहिनी, घरा में ही बड़ी बड़कवा हमही हई, तो हमही का सबके देखभाल करे के परे। जाई ले आई छेनवा रसगुल्लवा और दे दे, इन्हों सब जनी पनिया पी ले, हमहू पनिया पी ली जगाई के। इन्हें सब जनी कहिया जगाई के जाइत है, तब तक रसगुल्ला वाले पनिया लइके आई हम, तब तक इनके सब जनी उठ उठी बैठी रहे। ए बच्ची गुठला, ए गुठला, उठो बच्ची, पनिया पी लियो। हाँ, हाँ, भौजी, उठित हई, बस 2 मिनट। ललका, ए ललका, उठो बहिनी, पानी वानी पी लियो, सबेर होई गए, 3 बज गए। दखिनहा, ए दखिनहा, उठो बहिनी, पनिया वनिया पी लियो, सबेर होई गए, 3 बजत बा। ये कहत रही, हम सबसे पहिले उठ के सबका पानी धानी पियाइब, और देखो इन्हें जगाए नहीं जागत हैं ये। अरे उठो दखिनहा, 3 बज गए। उठित है, उठित है जिज्जी, उठित है, रुक जाओ ना। उठित है, उठित है नाही, उठ के बैठो। और पनिया और रसगुल्लवा हम लइके आइत है, पी लियो, खाई लियो, फिर एकरे बाद सोई जाओ, फिर 5 बजे उठो, 2 घंटा बाद ही। हाँ जिज्जी, उठित है। उठी जाओ नानी लोग, नहीं हमरे आए के बाद तोहरे सब जनी नाई उठी रहू, तो हम कुल खाए पी के अपन पानी धानी पी लियब। देखो बहिनी, इनके सबके दीदा महिया देरी नाई बाय। हे गुठला, ललका दखिनहा, उठबू कि नाई उठबू? अरे उठी जाओ कि हम कुल खाए पी के पी ली पनिया। उठ गए, उठ गए बड़की जिज्जी। अरे हमार बड़की जिज्जी, अपने घरा मा ई कौनी चीज का आवाज आवत बाय? कहूँ चोर वोर तो नाई घुस गए? अरे दखिनहिया, कौन भरोसा चोरन का, कौन पता अपने घरे महिया चोर घुस गए हुए। अरे दादा, गोहार लगाओ। अरे हमार बड़की जिज्जी, गोहार लगाओ बड़की जिज्जी, जोर से गोहार लगाओ, नहीं कुल चोरवे चोराई ले जइहैं, तो करवा चौथिया महिया अपने सब काव पहिरा ओढ़ा जाए, कुल जेवरवा ले जइहैं। अरे ललका, गोहरिया लगइबू जोर से ही, तो कुल जेवरवा गहनवा लइके चोरवे भाग जइहैं। चुप्पे चुप्पे चल के देखा जाई, कौने चोरन के जुर्रत पड़ा मोटका जिज्जी घर मा हली के चोरी करे का। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी सही कहत हिउ। चलो देखा जाए जल्दी से। अब आओ ललकी दखिनहिया, धीरे धीरे। सभे सोत बाय घोड़ा बेच के, सबका देखी के आयन है, मार के सब खर्राटा मारे बाय। लाओ बहिनी, खाई लेई खाना पेट भर के गटैया तक। हमसे पत्नी बरता ई ना रह पाइब, हमरे भूख ही नाई बर्दाश्त होत है, नहीं तो खाई लिए बढ़िया पेट भर के और बढ़िया मस्त हम रहबे। बूढ़ा के सामने एकदम से हम टन टन बनी रहबे। बूढ़ा से कहब कि देखा बूढ़ा, हम भूखी हन कौन में रहन और इनके तीनों जनी कौन में रही, इनके सब जनी के चक्कर आवत बा। तो बूढ़ा की नजर महिया हम महान बन जाब कि मने यहू तो भूखी बाटी, का तोहरन तीन जनी भूखी बाटिउ, मारी को मिलाई जाती है वो। देखती है उ दखिनहा, कौन चोरनी आए बाटे, ठूसती है खाना भर थरिया के, और भूखी बाटी करवा चौथ, क्यों 3 बजे पछिलहरा खाना थरिया भर ठूसत है? देखती हूँ, जौन ठुसाई ठूसती है गटैया तक। अरे दादा रे दादा, ई बेर तो हम कहूँ देखबे न किहन मेहरारू कि सात थरिया खाई के भतारे का आगे दतुन्ना। यही जुनिया खाए ली है, मर्दे का आगे पत्नी बरता बनी है। अरे दादा रे दादा, अपने उमर महिया तो यस मेहरारू हम आज तक देखबे न किहन ये। मर्दन खरती तो अपने भूखी रहे के बा, केहू दूसरे खरती थोड़ो रहे के बाटे। जब ये मर्दे कहीं इतना बड़ा धोखा दे सकत ही, विश्वासघात कर सकत ही, तो सास नंद देवरान जेठान के साथे तो चाहबे करीन है। देखती हो बड़की जिज्जी, ई कौन प्लान बनावत बा? अपना खाए पी के बूढ़ा का आगे हम टनटनी रहब, और इनके सब जनी मुलझुलान रही हैं, तो इन्हें सबका हम नीचा गिराइब। यही के प्लान महिया है बड़की जिज्जी। हाँ भौजी, सही कहती है उ। ये छोटका भौजी बहुत होशियारी लगावती हैं। तो हाँ बच्ची, ये अपना कहिया होशियार ही तो हमरे सब इनसे कम नाई होशियार ही। हमहू बहुत होशियार बाटी, हमहू आड़ी बाड़ी महिया पढ़े हई, 5 तक आड़ी बाड़ी महिया। देखी थे ये केतना जुगाड़ लगावत ही। अरे ये चलिहैं डाँड़ी डाँड़ी तो हम चलब पात पात, हमरो नाव है झिनका। काव करे वाली है रे दखिनहिया, काव करबे तैं? बड़की जिज्जी, जब बूढ़ा के सामने ये हमरे सबका बेइज्जती किही, हमरे सबके मर्दन के सामने अगर हमरे सबका ये नीचा गिराई, तो हमहू इनका काला चिट्टा खोल के रहब, चाहे जौन होइ जाए बड़की जिज्जी। ऊ कैसे हो दखिनहा? अरे बड़की जिज्जी, वो एप्पल वाली मोबाइलिया हमार कौने दिने राती काम आए। अरे वही मोबाइलिया महिया अपने एप्पल वाली। होई। इनका सारा फोटो, सारा वीडियो कैद कइ लियब, कैद। जो बूढ़ा के सामने, बुढ़ऊ के सामने, हमरे सबके मर्दन के सामने ये ज्यादा चिपर चिपर की, हमरे सबका नीचा गिराई, तो खोली देब इनका काला चिट्टा। कि लियो आँख चिदर चिदर देख लियो तोहरे सब जने, तोहर छोटकी नइकी पतोहिया काव किहे बाय बूढ़ा। हाँ दखिनहिया, हाँ, वही अपने टप्पल वाली मोबाइल पहिर, खींच फोटो खींच, बनाई ले सारा वीडियो। जो ये बूढ़ा बुढ़ऊ के सामने ज्यादा चपर चपर किहीं, तो खोल दिए सारा चिट्टा इनके। देखा ही, कस थरिया भ लइके बैठी ही, चापो चाप लगाए बाटे। भतार काटो नहीं के, थरिया भ लइके बैठी ही, चापती ही, और भतारे के आगे पत्नी भरता के ढोंग करी है ये। अरे हुए चाहे जौन बहिनी, एक तो बसियौधा खाना और एक तो पछिलहरा खाना, बहुत मिठात बाय। यह मन कहत बाय केतना खाई लेई, ज्यादा खा ली तो पेटवा फाटी जाए और गटैया तक तो खाई ले हन, डकरवा लेई थी तो एकदम मुँहा तक आई जात है। अरे वाह, केतना मस्त है बसियौधा खाना पछिलहरा के। हाँ भतार काटो, तुहे बसियौधा खाना बहुत मिठात बाय। चापे रहो, चापे रहो। तोहरे भतारे के आगे ना, तोहर यह वीडियो खोल के देखब कि देखो, तोहर मेहररुआ केतना पत्नी भरता बाय। जेतना पत्नी भरता तो केहू हइये नहीं बाय। चापे रहो, चापे रहो। वहाँ तू चापे जाई, हर हम फोटो खींचे जाई, खींचे जाई। हाँ बड़की जिज्जी, बनाई लिहन इनके भतार काटो के वीडियो और तीन चार ठो फोटियो खींच लिहन। अब चलो सन्नी महिया भाग चला जाए, हियाँ खड़ा रहे कोनो फायदा नहीं है। अब काउ सइबू, 5 बज गए बाय, सोक टाइमिये नहीं बाटे। और चलो दलिया वलिया भेज दियो फरवा बनावे खरती, और काम धंधा हुआ चलो सब कइ धइ लीन जाए, जने अपन मेहंदी वेहंदी लगाए लीन जाए, एकरे बाद में सौकेरे लपटियाई के खाना पीना बनाए चनाए लीन जाए। हाँ बड़की जिज्जी चलो। बहिनी डकार आई गए, जानो कि अब हमार पेट भरी गए। अब चली दो चार लोटा पानी वानी पी ली, पानी वानी पी के सोई जाई। जौने सब जाने ई कि देखो ई भी सोती बाय भाई, यह हमार छोटकी पतोहिया तो भूखी बाय, और केउ जनी बस भूखी न बाटी। देखो ई मुँह सब जनी के झुराई के कोम्हिलाई गए। ऐ दुलहिन, भय तोहरे सब जनी के खनवा कि नाई भय? सुबेरवे से तीनों जनी लपटियानी बाटी, अबहीं काम तोहरे सबका नाई वरन। सबके घरे खाना पीना बनी गए और सब दुलहिन बहुरिया सबके घर के नहाए धोए के तैयार होती हैं। जूनी होई के चंदा माई हुई कहिया, और तोहरे सबका अबहीं खनवे नाई बनी भय। बूढ़ा हो, बनौते तो हई खनवा, बैठी थोड़ो हई। जब से सबेरे से उठेन तब से लपटियानी नहीं हम खाना बनावे मा। केका सुनावत हिउ मोटका, केका सुनावत हिउ? वह हमरे छोटकी पतोहिया का। अरे हमरे छोटकी पतोहिया के चेहरा देखो, कैसे फूल यस खिला बाय। आखिर वो तो करवा चौथी भूखी बाय, वो तो नहीं एक बूंद पानी पिए बाय। और तोरे सब जनी फूल के बनी है, जौन कोम्हिलाई गए है। देखो इन सब जनी का चेहरा, कस कोम्हिलाई कोम्हिलाई सब जनी बैठी बाटी। अरे बूढ़ा टूढ़ा, तहार छोटकी पतोहिया कैसे खिली बा, हरी भरी भय बाटे ना, उ तो हमरे सब जानित है। बड़की जिज्जी, देखाए दी बूढ़ा कहिया, देखाए दी बिडौआ अपने एप्पल मोबाइलिया में से। ऐ जाए दियो दखिनहा, आज साल भर के तीज त्योहार के दिन हुए, हमरे सब जनी अपने अपने मर्दे का व्रत भूखी हन, तो बूढ़ा टूढ़ा के मुँहे लाग के आपन दिमाग, आपन मन ना खराब करो। चलो खनवा बन गया बाय, नहाए धोई के हंसी खुशी से पूजा पाठ करा जाए तैयार होई के। छोड़ो बूढ़ा टूढ़ा का, उनकी नईकी पतोह का। ए सासू अम्मा, देखो ई सड़िया बढ़िया हुए तो पहिर ली, 5000 के हमार अम्मा देहे रही करवा चौथिया का पहिरे का। अगर ई ना नीक लागत होई तो बताओ, 10,000 वाला निकाल लाई। ए बड़की जिज्जी, आई गई ठेकाना, आई गई। एक थरिया पेली के भतार काटो, पत्नी भरता करवा चौथ भूखी बाटी। नाही दुलहिन, ठीक बा सड़िया, बनारसी साड़ी हुए, पहली बार तू करवा चौथ उठावत हो, तो यह पहिर लो, बढ़िया बा। हाँ अम्मा, यह सड़िया हम पहिर लेब और पहिन के गहना जेवर अच्छे से तैयार होइ जाब, सबसे सुंदर हम ही लागब अम्मा। देखो हमार चेहरवा केतना गोल मटोल बा, केतना खिलत बा, और जब सड़िया उड़िया पहिर के तैयार होइ जाब तो हमार मुँहा और खिले। अम्मा हो, अरे हम कौनो ऐसे नाई हन, हम पतिव्रता सच्चे दिल से सच्चे मन से भूखी हन तोरे बेटवा का, वही के नतीजा हुई। यही नाता हमार चेहरा नहीं मुरझान बा, देखो कैसे ई खिला बा हमार चेहरा गुलाब जैसे। आ दुलहिन, ई तोरे तपस्या के फल हुए, तब्बे तहार चेहरा तोरा खिला खिला बाटे। आ इन्हें तीनों जनी के देखो, कस मुरझलाए मुरझलाए बटुलिया से मुँह बनाए बनाए तीनों जनी बैठी हैं। बड़की जिज्जी, अब हमसे नहीं बर्दाश्त होत बा, अब हमसे नहीं कंट्रोल होत बा। अब देखाए दी थी ने बूढ़ा टूढ़ा भतार काटो कहिया कि देखो अपने नईकी पतोहिया के कौन कदर थना किहे बाटी। देखाई थी वीडियो बड़की जिज्जी अब। कंट्रोल दखिनहा, कंट्रोल। हम नाई चाहित हई कि आज तू देखाई लियो अपने घर मा करकच बवाल तमाशा हुए, पूजा पाठ करे कहिया मन एकदम से करकचे महिया लाग जाए। बिहान देखाए दो बूढ़ा टूढ़ा भतार काटो कहिया कि लियो देखो टूढ़ा अपने नईकी पतोहिया के वीडियो, काहे उनके चेहरवा कलिया फूल यस चमकत रहा। जाए दो दखिनहा, कुछ ना देखाओ, जनती नहीं बूढ़ा बराई के पहाड़ बनाए दे हैं। जाओ नईकी दुलहिन, तू जल्दी से नहाई धोई के अच्छे से सज संवर के तैयार होइ जाओ। हाँ, जाइत है सासू अम्मा। हाँ दखिनहा, होई गए बाय खनवा, अब चलो अपने सब जनी नहाई धोई के तर तैयार होई के पूजा पाठ करा जाए बहिनी। भूख के मारा रहाइस नहीं बे, पेटे महिया चूहा कूदत बाय। जय हो करवा चौथ महारानी, हमार हर मनोकामना पूर करो। करवा चौथ के हम व्रत करित हई। हमरे चिंकी पापा कहिया अगले साल मन्नत माँगे रहेन, सुधार दिहो। जौन थोड़ा बहुत कसरी बाय करवा चौथ महारानी, वह उन्हें सुधार दियो। हमार हर बात माने, जौन हम कही तौन करें, हमरे साथे साथे खड़ा रहें। जय हो करवा चौथ महारानी, हमार हर मनोकामना पूर करो। सदा सुहागन हमें बनाए रहो, जब तक जी हम तब तक हमरे दोनों जने के जोड़ी अमर करो। जय हो करवा चौथ महारानी की जय हो। जय हो करवा चौथ महारानी, आप तो अंतर्यामी हो, सारे जग के पालनहार हो महारानी, आपका तो सब कुछ पता है कि हम काव माँगा चाहित है। हमरे चिंकी पापा कहिया हमरे लगा हमेशा हमेशा के लिए शिफ्ट कइ दियो। अबकी साल हम करवा चौथ के व्रत किहे हन, हमारे व्रत के तूड़े करवा चौथ महारानी, केका देख के हम पानी पी? हे करवा चौथ महारानी, हमरे पति कहिया हमरे पास हमेशा हमेशा के लिए राखो, और कभो दिल्ली बम्बई कमाए ना जाए। जय हो करवा चौथ महारानी, जय हो। जय हो करवा चौथ महारानी, हमें आशीर्वाद दियो, हम सदा सुहागन रही। हमरे कलुआ क पापा कहिया सद्बुद्धि दियो, वह हमार बात ही माने, जौन कमाए धमाए रुपया पैसा तौन हमें दिए, बूढ़ा क हाथे म ना दिए। उनकी इतना सद्बुद्धि नाई बाटे करवा चौथ महारानी, वह जिंदगी भर वह लुंगिए बंडी पहिनत है, हमें लुंगी बंडी हमें पसंद नाई है। हे करवा चौथ महारानी, हमें यस आशीर्वाद दियो कि हमार हर बात हमरे लुंगी वाले मान जाए और लुंगी बंडी पहिनब छोड़ दिए, पैंट बुशर्ट पहिने लागे। जय हो करवा चौथ महारानी, जय हो। करवा चौथ मैया की जय। सिंदूरा से माँगी हो सजौले रहिहा चौथ मैया। सिंदूरा से माँगी हो सजौले रहिहा चौथ मैया। रउए सहारा हमर पूरा परिवार बाय, सास ससुर देवर ननद से अंगना मोर गुजार बाय। कबहू न टूटे मैया, कबहू न टूटे मैया, नेहिया के डोर हो सजौले रहिहा चौथ मैया। सिंदूरा से माँगी हो सजौले रहिहा चौथ मैया। सिंदूरा से माँगी हो सजौले रहिहा चौथ मैया। रउए के आरी पासे खनके मोर कंगनवा, गोदिया म खेले हमरे जोड़ुआ ललनवा। कबहू न टूटे मैया, कबहू न टूटे मैया, नेहिया के डोर हो सजौले रहिहा चौथ मैया। सिंदूरा से माँगी हो सजौले रहिहा चौथ मैया। सजौले रहिहा चौथ मैया। सिंदूरा से माँगी हो सजौले रहिहा चौथ मैया। तन मन धन से मैया करिथे पूजनवा, तबही दिहु है मैया रउए सजनवा। हरदम रखिहा मैया, हरदम रखिहा मैया, चरनिया के पास हो सजौले रहिहा चौथ मैया। सिंदूरा से माँगी हो सजौले रहिहा चौथ मैया। सजौले रहिहा चौथ मैया। सिंदूरा से माँगी हो सजौले रहिहा चौथ मैया। तन मन धन से मैया करिथे पूजनवा, तबही दिहु है मैया रउए सजनवा। हरदम रखिहा मैया, हरदम रखिहा मैया, चरनिया के पास हो सजौले रहिहा चौथ मैया। सिंदूरा से माँगी हो सजौले रहिहा चौथ मैया।